ढुआवत ढुआवत हमरी कमजोरी सताए लिहे है, लेकिन ई जवन बुढ़िया हमार नाई है, तनिको नाई हमरी बारे मा सोचत है कि तनिको हमरी बारे मा सोच लिहे। और हाँ भैया, बड़के बेटवा से माँगे ना है कि हमरे कमजोरी सताए लिहे है घास ढो ढोत के, तो नाई है कुछ पैसा दे दे, हम चला जाई मेडिकल पा, ओकरे बाद ना कौनो ताकत के सिरप ले आई, पी ले आई। तो लड़का हमार का जवाब दिहे है कि ए बप्पा, घास ढोए के तू पैसा कमाती हौ, तो तोहरे लगे एक ठो सिरप लावे के पैसा नाई है, ताकत के दवाई, आय? तो बताओ आखिर हम कौने लंग जाई, आय? लेकिन केहू नाई सोचत रहा, ना पुतवा सोचत है, ना पतोहिया सोचत है, लेकिन मेहररुआ का तो सोचे के चाही। लेकिन मेहररुआ और कटी घूमत ही, जैसे कैचिया कट के घूमत ही कि जहाँ पाई जात ही वहाँ बखर दियत ही, वही मेर के कट के घूमत ही। ई नाई कही कि कम से कम बुढ़वा के ख्याल करा करी। अगर जे कहूँ मर जाबे ना, तो वह बिलराही, बिलराही ऐसे तकते रह जइहें, पहिरिहें वह सफिया सफिया साड़ी, तब देखब उनकर कवन कदर होई यही घरा मा। दुनहा मिली जवन ही नाई, दुनहा तिनहा मिली, लतवे मार के ढकेलिहें इनका घरा मा हकी। इतना सोच लिया है। आज तो हमारी ऐसन चटक पटक खाए के मन कहत है कि जैसे 9 महीना के पेटे मा लड़िका रहे, मेहरारू लबर लबर लार चुआवत ही, वही लेखा हमार हाल होत है। लेकिन का करी, मेहरारू से हम हार गयन है। अब जे कहूँ कह देबे, तो हौहाई के नटी धई लेई, या काम नाई सुनत हिया। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हा, बुढ़ऊ, हियाँ तो काहे सुता हवा, आय? बुढ़ऊ, काहे नाई बोलत है आखिर, आय? काव कह दिहन है तुहे, काव लाठी मारेन है? अरे बुढ़ऊ, कब से हम चिल्लाई चिल्लाई कर बलाई थन हो, तू काहे नाई बोलते हो, आय? का भवा है तुहे आखिर, का भवा है? अरे लागत है इनका तबीयत खराब होए वाला है, कुछ चटके खाना बनवावे के पड़ी, नहीं तो इनका हालत ज्यादा गंभीर में हो जाई। और दुनहा मिली सोचत नाई ही हमरे बुढ़वा के बारे में। चली तहन आज हम ही उनके मन पसंद के खाना बनाए के खियाए देबे, ताकि उनके तबीयत जवन है खराबी तवन दूरे भाग जाए। वो कबहू ना तबीयत खराब होए के सोचे कि कबो तबीयत खराब होए के सोच लिए। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, बुढ़ऊ, उठा पहले, अखिया खोला तो, अखिया खोला, का भवा तुका, का भवा तुका, आय? काहे नाई तू बोलते कुछ? कब हियाँ से हम चिल्लाई चिल्लाई के बलाई थन, अब आई कर हियाँ तू घरिया मा सूत गए है, आय? गए हैं वहाँ खेलावन बाबा के घरे घूम के आए हैं पूछ के, ओकर बाद ना मुखिया चाचा के घरे गए हैं पूछे, वहू नाई पायन है, केतना घरे हम घूम डारेन है, लेकिन तुका हम कहूँ पइबे नाई किहन है। तो एक ठो छोटे कन लड़का जात रही गँउवा मा, महकी, तो वह से पूछेन है, तो कहती है कि का वही घरिया मा सूता है अकेले, उनके जूड़ी आवती है। उठा लिया, यह दवाइया खाई लियो, मंगवाएन है, ओकरे बाद ना चला हम तोहरे मन पसंद के खाना बनाए दीत हन कि तोहर तबीयत कब्बो ना खराब होए, ठीक है? अरे बड़का केर माई, हियाँ तो का करत ही हो? हाँ? का करे खातिर आयु है? जाए रहा बौरहा भयो, एतना देर से हम चिल्लाए चिल्लाए के बलाइत हन, काव काव नाई हम बोल गयन है, लेकिन तोहरे कुछ समझ में नाई आवा है, सूते का गा, आय? बताओ हमें, तुका का भवा है? आय, का भवा, काहे नहीं साफ साफ बतौती हो हमें? अरे बूढ़ा, अब हम का बताई, हमार कुछ चटक पटक खाए के मन कहत है, लेकिन तोहरे पचन वैसे आम घास उठाए के बनाए देते ही, हमार पेट भरते नहीं है, मन लगते नहीं है खाना मा, तो आखिर हम कैसे जिंदा रहब? आय, भगवाने खिया जाए के परी। तो दुल्हा पतोह से कह के ओकरे बाद में हम्मे खाती इतना स्पेशल खाना बनवाए दियो कि हमार दिल खुश हो जाए, तबीयत जीत लियाए, समझियो? ए बड़की दुलहिन, बड़की दुलहिन हो, छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, तोहे दुल्हा जनी का करती हो? अंगना मा आओ, निकर के अंगना मा आओ। ऐसन खाना बनाइब, ऐसन खाना बनाइब कि वही सोचिहैं का आओ। अरे ललका बहिनी, कहिउ रहा नैहरे जाए खाती, तोहरे भतीजा के बियाह रहा, अनवैया आई रहा, तब काहे नाई गई हो? का बताई बड़की जीजी, का बताई, कामे के आगे मा कौनो फुर्सत मिलते नाई है। देखत ही कि एक काम खतम होती है, एक लाग जाती है, यही के नाता हम कहूँ जाए के पौते नाई हिन। बूढ़ा हैं कि जैसे लगन शुरू होती है, जैसे यही दुआरी से वही दुआरी, वही दुआरी से वही दुआरी चटते रह जात ही, आ हमका कहूँ जाए के नसीबा नाई है। दादा सुने न है कि तोहार बूढ़ा भगाए दिहिन है, तोहरे भैया के, तोहरे भतीजवा के, आय? तई बतिया सही हुए हो ललका बहिनी, काहे तू छिपाए के रखत ही हो? अरे बड़की जीजी, भतरा काटी तही जरी पुतवा वालन के बड़ी बात आवत है, बहुत बात आवत है लुक्कम पुक्का लगावे के रे। हमार बूढ़ा कुछ कहबे नहीं किहिन है, हमही दिहन है उनका ठहाका जवाब। ओकरे बाद में भैया हमार सन्हे में गोड़ दबाए के चला गई हैं, समझियो? अरे जब कहूँ जाए के नसीबे नहीं होई, तब आखिर ठहाका जवाब नहीं देबू तो का करबू? सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी। सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया। अइलै रे ननदी। सात नदिया परवा से मोर भैया अइलै रे ननदी, मोर भैया अइलै रे ननदी। तब नाही बाबा बिदवा कैलै रे छोटी ननदी, तब नाही बाबा बिदवा कैलै रे छोटी ननदी। तब नाही बाबा बिदवा कैलै रे छोटी ननदी। तीसिया कई तेलवा करहिया जरै रे ननदी, करहिया जरै रे ननदी, करहिया जरै रे ननदी। तीसिया कई तेलवा करहिया जरै रे ननदी, करहिया जरै रे ननदी। जरै वैसै जियरा हमार छोटी रे ननदी। जरै वैसै जियरा हमार छोटी रे ननदी। बड़की जीजी, यही के लेखा हम वह नून भात भरता भात बनाए के खियाइत हन। ई नाई कहित हन कि कौनो नीक पकवान बनाए देई, सभे खाए लिए, सबका जीव जुड़ाए जाए, हरियर होइ जाए। खाली यही कुल के नाते जे कहूँ चार दिन खाती हम नैहरे जाबै, तैसे फोन पे फोन, फोन पे फोन, कोची कोचा, कोची कोचा मचाए रही हैं। कहिया आवत हिउ, का करे लागिउ, का करे लागी? अभी ले बियाहवा नाई भवा, अभी ले कमवा नाई खतम भवा, हैं? तो बताओ, यह कौनो उचित के काम हुए? आय बड़की जीजी। अरे तो तोहरे तिन्हा चार जनी हियाँ बैठी हिउ, कबहिया से हम चिल्ला चिल्ला कर बलाइत हन, लेकिन तोहरे पचन तनिकौ सुनत नाई हिउ। बतकही के आगे, कम से कम बतकहिया मा जतने ध्यानवा लगावत हिउ, उतने कमवा मा ध्यान लगा दियो, तो सबके देहिया मा दाना लागी जाए, समझियो? का भवा अम्मा? आय? का भवा? का भवा बतैबू? का भवा आखिर? मझली, देख बुढ़वा के तबीयत ज्यादा खराब है, ओकरे कमजोरी सताई लिहे है, कमजोरी। उ कहत है कि तनिक चटक पटक खाना बनाए दिए, आ हम खाई लिए पेट भर के, हमरे दिल का शांति मिल जाए, कमजोरी हमार दूर हो जाए। तब देखा फ्रिजवा मा लाई के अंडा खरीद के धई दिहन है, और नहीं है वह अंडवा तनिक चटके मसाला गदगराई पीस के, मिर्चा तनिक ज्यादा रखियो, एक पौवा मिर्चा लायन है, पूरा मिलाए दिहो, ओकरे बाद मा तोहार बुढ़वा खाई लिए, ओकर तनी कमजोरिया दूर हो जाए, समझियो? अरे अम्मा, जब एक पौवा मिर्चा मिलाए जाई, तो भला मने मुँहा मा परी, के खावे जाई ओका? आय, के खावे जाई? चुपाई मारे रहतू बच्चा तो बहुत नीक लागत। यहाँ हमरे बुढ़वा के तबीयत खराब है, उ कहत है कि तनी बढ़िया खाना बनाए कर हमें खिया दियो कि हमार दिल खुश हो जाए, समझियो? तो दिल जीते खातिर इतना स्वादिष्ट, इतना बढ़िया खाना बनाई बच्चा कि ओकर आज दिल जीत लिहू। दिल जीते के बाद ही मा जवन तू ओसे मांगबू, तवन कुछ तुहका दई के तब जाई, तब्बे दुनिया छोड़ी, ओसे पहले दुनिया नाई छोड़ के जाई। देखा, हम इतना बताए के जाइत हन, लइटवा आई गवा है, ओकरे बाद मा कुल मसलवा एक ठाँ गोलिया लियाओ और मिक्सरवा मा पीस लियाओ, समझियो? तनी खड़ मटका राखियो, खड़ मटका राखे मा देही बहुत जल्दी दाना लाग जाती है, और जब महीन कइ दिया तो वही पानी बराबर हो जाती है, पानी पी लिया सब पानी मा घुली जाती है, तो नाई नीक परी, समझियो? भतारी काटलुआ के आई ही हियाँ महतीन बन के बैठी ही, काम धार नाई सुझाती है कि काम धंधा सुझाए जाए, खाली बस बैठकवे सुझाती है। आई गवा जेठ बैसाख के महीना, दिन और रात ऐसा बैठ बैठ के पंचायत करिहैं, वही गढ़ा होई, वही गढ़ा होई। ओ बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, उठा, पानी गरमा दिहन है, चार लोटा नहाए ले, तनी देह का फुर्ती मिल जाए, समझियो? गरमा पानी नहायो, ठंडे पानी नहाबू तो और तबीयत के खराबी हो गया है। एन्हरे भतारा काठी ने नाई सुनी है, तनिकौ नाई सुनी है। हमरी बुढ़वा के बारे मा तनिकौ सोचते नाई ही। हमही के बनाई के देवे के परी। नाई हेलाओ, हमही गैसवा जलाई के ओकरे बाद मा बनाई के दे देई। गैसवा जलाई कि चूल्हिया जलाई? हमार मना कहत हेलाओ चूल्हिया पा बनाई, चूल्हिया पा बनाई त बहुत महकत है गमर गमर। चला हो ललिका, चला दखिनहा, काहे दियार किहे हिउ? केहू पियजिया काट देव, केहू मसलवा एक ठाँ करवाइ देव, ओकरे बाद ना हम हर चौरा चढ़ाइ देइत हन। अब जल्दी से होइ जाए, नहीं तो वही अकेले मा ढुसरे ढुसरे करे के परी, त नाई ठीक परी। ललना लाल भइले फुलवा के दीपक, मनवा में आस लगे हो। ललना लाल भइले फुलवा के दीपक, मनवा में आस लगे हो। ललना लाल भइले फुलवा के दीपक, मनवा भागिन बड़ी भागिन अन धन लुटावेली हो। सासु सुहागिन बड़ी भागिन अन धन लुटावेली हो। अरे बुढ़ऊ, नोनवा तेलवा कैसन है हो? खात चला जाती हो अजगरवन खातिन, ओकरे बाद में कुछ बतौते नाहीं हो कि कैसन बना है, कैसन नाहीं बना है। बहुत बढ़िया बना है बच्चा, बहुत बढ़िया बना है। यह मना कहती है कि हम पूरी करहिया के खाए जाई और कुछ ना करी। अरे भौजी, ई खानवा के बनाइस है, जवन इतना स्वादिष्ट, इतना मसाला, इतना प्योर चटक बना है, हैं? का मजाक करत है छोटके भैया, जब जानत हौ कि हमरी बनावे के नाई आवत है, तो उहे तोहरे पचन मजाक करत हौ। अरे नाही बच्चा, मजाक नाई करत है, जैसे लागत है कि हथवा, गोड़वा, मुँहा, नकुनवा, अखिया कुलिहा खाती है। बुढ़ऊ, देखो गवने आई इतना दिन होइ गवा है, ना तो बूढ़ा हमका बताइन है कि खाना पानी कैसे बनाओ, कैसे ना बनाओ। माई हमार रही तो जंगले जंगले लकड़ी कटवाइन है, और डबरी डबरा गोबर बिनवाइन है, तो हम यही के नाता खइका पानी बनावे के नाई जानत रहन है। लेकिन दुन्हा जनी मिलके ललका, बड़की जीजी, ओकरे बाद में खाना बनवा दीन है, इतना बढ़िया खाना बनवाइन है कि आज तोहरे पचन के एकदम से दिल खुश होइ जाई। कब्बो ऐसा नाई कहबो, अंगुरिया चाट के खाबो, पतरिया चाट लेबो, थरियावा जौन है उहा फोर के खाइ लेबो। हाँ बच्चा, हाँ, आज ऐसा एक स्वादिष्ट खाना बनाई है कि हमार करेजवा एकदम गदगद होइ गवा। हमरे कमजोरी धाई लिहे रहा, कमजोरी, गयन हाँ अस्पताल में की दवाई खरीद के लायन है, लेकिन कहे लाग है कि जब नीक नीक पकवान खाबो, खाना बनावल, त तोहरे अनाज लागी देही मा, ओकरे बाद कमजोरी तोहार दूरे भाग जाई। तब अच्छा, ऐसे नीक नीक बनाई कर हमें खियावा करो खाना मा, काहे कि हमहू तनी हरियाई जाई। देखो कैसे झुराई कर बानर होइ गयन है। देखत ही बड़की जीजी, देखो कैसे मझिला के तारीफ ही होत है। ए बच्चा, देखो, आज तू खाना बनाए कर हमें खियाए दिहू है इतना बढ़िया। आज कहो तो 4 बीघा तोहरे नामे पर करवाए देई, समझियो? अरे नाही बुढ़ऊ, ओकर कवन जरूरत है, कवन जरूरत है? जहुने दिन लड़के वाला होइ जइहैं, वह दिन वनही के नामे करवावे के पड़ी, तो कवन जरूरत है आज हमरे नामे पर? हे भौजी, हे भौजी, तब यही बात पर कौनो झकास वाला गाना होइ जात त बहुत बढ़िया रहत। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा। सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा, सास पिए बीड़ी, ससुर पिए गाजा। दारू पी के भासुर आई कोरा में समा जा, राजा घर आजा, करेजा घर आजा, देवरा मारल चाहे माजा, राजा घर आजा, हो देवरा मारल चाहे माजा, राजा घर आजा। दारू पी के भासुर आई कोरा में समा जा, राजा घर आजा, करेजा घर आजा, देवरा मारल चाहे माजा, राजा घर आजा। अरे बच्चा, दारू महुआ नाई पीत हन, दारू महुआ नाई पीत हन, जवन तू झूठा झूठ अकलंक लगावत हिउ, हैं? लछनवा ना लगाओ बच्चा, लछनवा ना लगाओ। वह बहुत होइगा तो डरी सुपारी खाई लिहन, वह काफी रहती है, लेकिन दारू महुआ नाई पीत हन। का बुढ़ऊ झूठ बोलत हौ, हैं? का झूठ बोलत हौ? कल्हिया देखेन है खेलावन बाबा के नतिया सथवा गयो है भट्ठिया पा, ओकरे बाद में कहत हौ कि नाई पीत हन, गंगा उठाई कर किरिया खाबो, हैं? गंगा उठाई कर किरिया खाबो कि तू दारू नाई पियत हौ? हम अपने आँखी से पकड़ेन है, आँखी से, समझियो? मुँह से बोलत के सुनेन है कि एक पैक दारू माँगे है। वाह दखिनही बहिनी वाह, आज त तू खाना बनाए कर खियाए दिहु है, बुढ़ऊ के दिल जीत लिहियो, हैं? खाना बनाए कर खियाई इतना बढ़िया, ओकर बाद ना बुढ़ऊ के दिल जीत लिहियो। अब जवन पाए जइहें बुढ़ऊ के मुँह में समाए जाई, वह हमरे पचन का कह दिहैं, ई नाई कहिहैं कि हमरे पचन के कौनो इज्जत, कौनो कदर करें, कौनो कदर नाई होई। का दुनिया के नखरा बूकत ही बड़की जीजी, कहेन रहा कि नाई है जाए के तू ही बनाए डारो, पूरा सिस्टम हम रख दिया तहन खाना बनावे के, तब नाई समझ में आए रहा, तब तो समझ में आवे के चाही। अरे अब का कही दखिनही बहिनी, तनिका चूक भवा, त तू अब चाहे जवन गोली मार लिया, चाहे जवन गोली मार लिया। देखा बाबू भैया बहिनी लोग, पतोहिया आज इतना बढ़िया खाना बनाए के खिया दिहे है बुढ़वा के कि अब का कही, वैसे आगे कुछ कहत के नाई बनती है, एकदम से दिल खुश होई गवा है।